आजा भैया, आजा भैया, वेज बिरयानी, वेज बिरयानी, बम्बई वाला, बम्बई वाला वेज बिरयानी, आइए, आइए। बड़के पप्पा, बिरयानी खियावा। बे यार, बाहर के चीज ना खाए चाहिए, समझे कि नहीं? हाँ, बाहर के चीज खाए तो मनई बीमार होइ जाते। अच्छा, जौन बेचत बा उ चूतिया है कि जौन मनई खात है उ चूतिया है? अरे कहाँ एको गहकी होकी है ओकरे दुकान पे? सब खाए खाए चला जाता है। यहाँ के आलू निकोले बरे रुकी कि ओकर चाउर उबाले बरे? अरे यार, ये सब ना खाए चाहिए, समझे? घरे दाल चाउर बना बा, हाँ, दाल भात चल खा। ऐसा है, बस चुपचाप खियाओ। हाँ, नहीं तो बड़की माई के तोहार पुरबहा के चक्कर बताए देब ना, हाँ, तो तोहरे बिरयानी बन जाई, इहो समझ लिहो। अरे कल्लू बेटवा, तू तो दिल पे ले लिहो यार, हाँ? अरे ये सब बेकार है। अरे चलो, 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 पैसा ना, लेकिन कौनो जुगाड़ लगावा जाए और का। हाँ, चलो, चुपचाप चलो, खियाओ। अरे खियाओ तो यार, लेकिन कौनो जुगाड़ लगाओ और का, पैसा बा नहीं। अरे तो उधार खियाओ। अरे यार, ई नवा मनई है। हाँ, हाँ, चलो, चलो। आइए, आइए, वेज बिरयानी, वेज बिरयानी, जम के खाइए, जम के खाइए। ए बम्बई वाला, बम्बई वाला, बम्बई वाला, वेज बिरयानी, वेज बिरयानी, खाइए, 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 दबा के खाइए। प्यार मोहब्बत सब धोखा है, बिरयानी खा लो, यही एक मौका है। अरे ओ बिरयानी वाले, इमहूर आओ। ऐसा है, तोहरे बाप का नौकर नहीं है, समझो? इमहूर आओ, प्रेम से बोलो, चचा, काका, दादा, जौन होए, हाँ? अच्छा दादा, काका, इधर आवा। हम इधर ना आउब, तोहका हमरे दुकान पे आवे के पड़ी, समझो कि नहीं? हाँ। बड़के पप्पा, देखो धंधा के पावर, बिरयानी कैसे दियो? अरे बचवा, हाथे से दियो। अरे हम कहत है मतलब कैसे दियो? अरे प्लेट में दिहा, प्लेटे में देई थी। अरे हमार कहे मतलब पलेटवा का भाव दियो? पलेटवा का भाव नाही देत, पलेटवा में बिरयानी देई थी। उहै, उहै पूछत ही, एक प्लेट बिरयानी का भाव? अरे तो ऐसे पूछा नो कि कैसे रुपया प्लेट बा बिरयानी? अरे हाँ यार, उहै, उहै कहे के लड़का कहे का मतलब है। हाँ, तू इतना लंबा खींचत हा, हाँ? तोहका तो गाँव के प्रधान होई चाहिए। अरे पिछली बार प्रधान ही रहे। का भवा, ज्यादा घोटाला कर लिहे रहो, हाँ? कि गाँव वाले बर्बाद कर दिहन? कुछ कहा जिने भैया, बड़ी दुख भरी दास्ताँ है। ऐसा है, एक एक प्लेट दुन्नो जने के बिरयानी देओ, हाँ, तोहार दुख भरी कहानी सुने नहीं आई है। अच्छा, अच्छा, जल्दी से ये लेओ, लेओ भैया, पकड़ो। का? अरे बिरयानी को प्लेट पकड़ो, हमार मत पकड़ो। अरे बड़के पप्पा, खुशबू तो बहुत बढ़िया आवत बा, एकदम बिरयानी टेस्टी बा। हराम के है ना? ए कल्लू, चुपचाप बिरयानी खा, जीव मत जराओ, समझे? बड़के पप्पा, मजा नहीं आया यार, एक प्लेट में। अरे यार, बताए तो नहीं कई रुपया प्लेट बेची थी, हाँ? दिहे कैसे? का हो चचा, एक प्लेट बिरयानी कैसे दियो, बताए नहीं, खवाई दियो। 20 रुपया, हाँ। तोहार दुन्नो जने के 40 रुपया होइ गवा। अरे खाली बिरयानी बा कि औरो कुछ बा? नाही, नाही, खाली वेज बिरयानी बा बस। इहे तू लोग खाए ला बस, तोहार लोग का फटीचर हाल देख के लगत नहीं कि तू लोगन के औकात बिरयानी खाए के बा, समझो? हाँ। बड़के पप्पा, तोहरे होते हुए इतनी बड़ी बेइज्जती, हाँ? अबे यार, पैसा नहीं बा तो बेइज्जती करवावे में कौन सा उ बा, हाँ? करवा ले बेइज्जती। ऐसा है बड़के पप्पा, सबसे पहले एक प्लेट लियावा रखी, अने जे आवत जात राहे के लोग देखी ना, ये कही कि दुन्नो जने जौन है भीख मांगे के काम शुरू कर देहन। अले लो प्लेट, हाँ, और देओ एक एक प्लेट और। लो भैया, लो भैया, दबाए के खाओ। केका दबाई? अरे हमारे कहे के मतलब है जम के खाओ और का। काहे, फ्री में खियोगो का? अरे नहीं भैया, तुम्हरे पास जितना औकात हो उतना खाओ। हाँ, हमार काम है बेचे के, तोहार काम है खरीद के खाए के। हाँ, पैसा देओ, खाओ और का, चलते बनो। हाँ। ऐसा ढेर के ज्ञान मत फैलो। हाँ, बिरयानी दो इधर। हाँ। आहा हा हा, का खुशबू है बिरयानी के, पहिले से जैसे बढ़िया हुआ खुशबू। खाए ले, खाए ले। हियाँ तो हमका लगा था प्लेटवो धोवे के ना पड़ी। प्लेट धोवे का जरूरत है? काहे से कि जेबा में पैसा नाहीं बा कल्लू बेटवा। होटल वोटल ढाबा ओबा में होते तो प्लेट धोए के सोल कइ देते हो, पटाई देते हो पैसा। अब हियाँ ठेला वाले के हियाँ देखत है तो प्लेट धोते ही नहीं बाटे, एकरे के हियाँ तो प्लेट धोए के नहीं पटित कइ सकते हो। बड़के पप्पा, तोहार तो बहुत जल्दी फाटे लागत है। का हो? करेजा और का, जवन सोचत हा उहो। चुपचाप बिरयानी खाओ, हाँ, और खाए चुका जाए, तब एक ठो जुगाड़ बताओ। हाँ, चुपचाप निकल लिहा जाए। नामू, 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 नामू। बड़के पप्पा, होई गवा, हाँ? लई आओ चुपचाप प्लेट रखी तो बताई थी। ये ताजा है, गर्मा गर्म है, बढ़िया है, खुशबूदार है, एकदम मस्त है, मसालेदार है, रंगदार है, बिरयानी है, वेज बिरयानी है। बड़के पप्पा, खाए लिहो, है हिम्मत, हमार चैलेंज पूरा करो। कौन चैलेंज? ऊ जौन सामने महुआ का पेड़ देखात बाटे, देखत हा? हाँ, हाँ, देखत ही। का करई बा? चला दुनो जने रेस लगाई, जे पहिले पहुँची उहइ पैसा देई। हाँ, पैसा हम देबै। नाहीं, पैसा हम देबै। नाहीं, नाहीं, बड़वार हम ही, पैसा हम देब। ना, ना, सब दिन पैसा तू देहा, आज हम पैसा देब। अरे यार, कहत ही ना, रेस लगाओ, जे जीती उ पैसा देई। ठीक बा। हे भइया, हे, हे, अइसा है, दुन्नो जने अलग अलग पैसा दइ देओ। अरे नहीं, हमार आन बान के शान के अब्बा। हाँ, पैसा, पैसा एक्कै जने देही। बस खाली तू देखो के पहिले पहुँचत महुआ के पेड़ तरे। हाँ, जे पहिले पहुँची उहइ पैसा देई। हाँ, एक, दो, तीन। अरे बाप रे, ये दुन्नो तो हरामखोरवन भाग गएन यार। हाँ, अब पैसवा के दे? बतावा, इन्हन चूतिया बनाए गएन, चूना लगाए के गएन। हाँ, जवन भाँटा एस रहन, हमका ओका पहिले शक रहन। गए, गए, गए पैसा। इन्हन बतावा, 80 रुपया खाए के गएन। ए भइया, हे, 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 लौट आओ। ए, दौड़, दौड़, दौड़ रे। ए ससुरा, इहो परेशान करत बा। देखे बड़के पप्पा। हाँ रे कलुआ, तै तो दिमाग लगाए। अब ई 80 रुपया आज बचाए दिहा, ई 80 रुपया उधार रहे। हाँ, यहो समझ ल्यो। काहे कराइन तो दुन्नो जने बराबर करे, अगर पकड़ा जात तो हम 40 आपन दइ देबै, 40 तोहरे मत्थे रहे। नाहीं, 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 तुहिन खियाए रहो 80 रुपया या पुरबहा। अरे बाप रे, ये तो बराबर फंसा। ए भइया, 80 रुपया कबूल बा। हाँ।